आय, ए काका, ई देखो हो, आज छोटी दिवाली हुए, बड़ी दिवाली कल्हिए रहा, तब इतना गोला बचाए बाटे। आज तो ई गोला दगाई, अब अपने सब खड़ा होइके खाली खाल ताका जाई और ई ली मजा। अपने सबके पास तो एक ठो चुटपुटियो गोला नाई है कि दगाई लिया जाए। आई है दिवाली, सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। ओ लगे सजना मेरा अरारा, लगे सजना मेरा अरारा, लगे सजना मेरा आज पगलाया है। आज निरहुआ गोला दगा के पगलाया है। काउ बताई भइया, कल्हिया रहा बड़ी दिवाली, सब जने उछल कूद गई, खपई गोला दगाइन, खपई गोला दगाइन। हम तो चुप्पे मारी बैठा रहन, हम कहन शांति राखब अपने करेजवा में, शांति। बिहान जब छोटी दिवाली रही ना, तब निकारब आपन गोला तमाशा, जब हम दगाइबी, तब सबकई लार टपकी, तब सब जने अइहें हमसे मांगे, "अरे दुई गोला दे दियो, तीन गोला दे दियो।" राम जाने बताइत है, कुकुर के निहाइत भगाई दूर दुराई का, कुकुर के निहाइत। अरे का हो कक्का, ई तो प्लानिंग किहे बाय कल्हिए से ना, गोला तमाशा नाई दगाई सकलिया, कुल बचाए के रखे रहा। और आज दगावत बाटे तो अपने सबके देख कहिया तो वैसे लार टपकत बाय, बतिया तो उ सही कहत बाय, लेकिन वैसे मांगे चलबो ना तो अपने इज्जत जाई, अपने ही सब बेइज्जत होबो। ऐसे बढ़िया उल्टा ही कदम लौटाई लियो, वहर की ओर ना चलो, नहीं देखी ना तो कही कि अब्बे आई गए हैं सूंघत सूंघत। देख, तै हम्मे कक्का कहत है, हम तोर चाचा होई, और चाचा एक तौर पे बाप के समान होत है, तो हम तोहर बाप ही, तू हमार बेटवा हो ना, तो ज्यादा दिमाग ना लगाओ, अपने बाप के दिमाग देखो। बाप बाप होत है, बेटा बेटा होत है। उनके लगा से कैसे गोलवा निकरवावे के है, उ बनवारी के पास ना रामबाण है, खाली एक चक्कर मार देब ना, तो वकर निशाना खाली नाई जाए के है, वो गोलवा अपने हथवा से लाई के दी है। आखिर में ये दोनों जने यहाँ का कुसुर पुसुर करत हैं? हमार गोलवा देख के ही कहूँ हमार गोलवा ई लिए के प्लान में तो नाई है। कसम से बताई थे ना, एकर फोकलवा तक नाई देब, जोन दग के एकदम से छितराई जाता है, वका तक नाई देब ये लोग कहिया। और गोला तो बड़ी दूर के बात बाय। एक काम कर, जोन कल्हिया 12 राउंडवा वाला गोलवा नाई लेके आए रहन, जा तो वही के गत्तवा उठाए के लेके आओ तैं, भर्रा लेके आओ, अब्बे देख, अब्बे देख हमार दिमाग। अरे तो भइया, अब देखो हमार दिमाग, कवन मेर लगाए के इनके लग से हम गोला निकारित है। बड़ा गोला लाए रहा दगावे खत्ती, एक गोला कल्हिया नाई दगाइस है। तबे हम सोची कि का बात बा, निरहुआ गोलवा दगावत नाई है, दिवाली वाली नाई मनाइबे है, लेकिन आज ई तो हमार सबके दिवाला निकाले खत्ती गोला बचाए रहा। अच्छा भइया, बाबू, बहिनी, आपो लोग खुदे सोचो, अगर जो पहिले दिन सब जने गोला दगाए के खतम कइ दियो, दूसरे दिन तोहरे सामने केहू आए के गोला दगावे अकेले ही, तो नीक लागत है? बहुतै बेकार लागत है। जब केहू दूसर दगावत हो, अपने सब ना दगाओ तो। लियो कक्का, कहे रहा तू लइके चला आयन बाट हम, खाली खाल खोखा। भय मर सामी, तू एका खोखा ना समझो, ई रामबाण है, रामबाण, 12 राउंडिंग वाला गोला। अब्बे जब दगी ना, तब वही लागे कई गांव तक सुनाई पड़ी कि अब एका तो जनते ना हो तू। अरे ई का हम देखित बाटे, ई तो बनवारी कलिया पूरा गोलवा दगाए डारे रहे। ई आज कहाँ 12 फायरिंग वाला गोला लइके आवत है? एका तो हमें दगावे के बाय, चाहे जैसे दगावे के पड़े, लेकिन ई गोलवा हम दगावा चाहित है। उतना पैसवा नहीं दे रहे हमारे घरा वाले कि 12 राउंडिंग कहिया हम गोला खरीद के लइके आए पाई। तो बनवारी लिहे है ना, आज इन्हें ही हम मूर्ख बनाए के ई गोलवा इनसे लइ लीत है। अरे ई का बनवारी भइया, कल्हिया तो गोलवा तू कुलिये खतम कइ दियो रहा। ई 12 फायरिंगिया वाला गोलवा कहाँ रखे रहे हो तू? एका तो हम देखिन नाहीं पायन। ई कहाँ लइके आइ गयो, दगावे ला हो का? अरे का बताई भइया, कल्हिया गोला बहुत ज्यादा ले आए रहन, तो हम एक दुई पैकेट कहन कि रख दी, बिहान छोटी दिवाली हो, बिहानो से कुछ दगावे का चाही, तो यही के नाते दो तीन पैकेट हम रख दिहन ना। हम कहन कि आज के दिने दगाइब, तो यह लइके आए बाटन दगावे, का कही और। अरे राम, अरे राम, हम तो सोचेन ई कुल गोलवा कल्हिये दगाए लिहिस बाटे, ई तो हमहू से ज्यादा होशियार निकला। मने बताओ, हम ना काल्हे दगाएन, और आज दगाइत बाटे तो हमरे सामने वाला के इहो दगावत बा। राम जाने बताई तो जैसे तेजाब हमार खुनवा खौलत बाटे, यही के नाते हम कल्हिया नहीं दगाएन ना, और आज दगाइत बा, तब बोलाए के दगाइत बा हमरे सामने वा। जवन सोचे रहन, जवन प्लानिंग किहे रहन, पूरा चौपट होइ गया। लेकिन कौनो बात नहीं है, ये हमरे सामने वाला लइके चला आया है 12 राउंडिंगिया वाला गोलवा ना, तो यनके हम गोलवा लेब ले, दिमाग लगाए कहिया। अब अपने माँ की एक आध ठो मुर्गा उर्गा छाप दे दियब। अरे इतना तो कहि सकत है बनवारी, अब काल्हो दगाइन ना, आज दगाई है इतना गोला, तो यही के नाते ई 12 राउंडिंगिया वाला हम दगाइब। काउ कही, उतना हमार बजट नहीं रहा, पैसा नहीं रहा कि लइके आए पाई, लेकिन तो भगवान हमें इतना दिमाग दिहे हैं कि इनसे ई गोलवा हम लइ सकी। अरे का भा हो निरहू भइया, का सोचत बाट्यो मर्दवा सामी? इतना कुल्ले गोला तमाशा रखे बाट्यो, दगइबो नाई तो ई खतमे ना होए पाई। ठीक बा, हम तो यह लइके रखे बाटी, दो तीन ठौरी और बा हमरे घरा, और एक ठो यह लइके आए बाटी दगावे कि चलो दगाई लाओ 12 राउंडिंगिया वाला, ताकि ताकि अपने हिंदू धर्म वाले जाने कि आज दिवाली होए। अरे तो बनवारी भैया, ई 12 राउंडिंगिया वाला गोलवा कलिया से दगावत हो, दो तीन ठो घरा रखे हो, एक ठो लाए बाटे और दगावे। अरे कुछ छोटा गोला दगाई लियो, चरकी वरकी, राकेट वाकेट छोड़ लियो, ई कुल छोड़े में जवन मजा है कि का बतावे। का ई मार कहिया 12 राउंडिंगिया वाला हमेशा दगावत हो? अरे दई दियो कुछ, केउ दूसरा दगाए वगाए लिए। अरे तो भैया निरहू, तुहें दगावे का होए तो खाली बताओ हम्मे एक आखर, अब्बे तुरंते तुहें हम दई दी ई 12 राउंडिंगिया वाला गोलवा दगावे खाती। लेकिन भाई वकरिया पहले ई रॉकेटवा वॉकेटवा हमहू टेस्ट करा चाहित है, ई फुलझरिया उलझरिया हमहू टेस्ट करा चाहित है, ई जौन बुलेट बम्बवा लइके आया हो तू, इहो एक आध दू ठू देते दगाइत, फिर ओकरे बाद लेते हमार 12 राउंडिंग वाला गोला, आपन दगौते जी भर के। अरे तो भैया बनवारी, तुहें दगावे का है तो बताओ ना, बताओ हम्मे खाली खाल। हलो लियो, लियो मुर्गा छाप चाही कि बुलेटवा वाला चाही कि हई लमका राकेटवा चाही, जवन कहा तवन तुहें दीत बा हम दगावे के। बस खाली खाली एक चक्कर ई 12 राउंडिंगिया वाला हम टेस्ट करा चाहित है बस। अरे नाई नाई भैया, यतना गोला नाई दगावे का बा हो, बस खाली खाली है अनरवा जौन रखिया हो सामने हमरे ना, दुई ठो एका दई दियो और दुई ठो बुलेटवा वाला दई दियो और तीन राकेट दई दियो, एक पैकेट मुर्गा छाप दई दियो। यतना मतलब कल्याण होइ जाई। ओकरे बाद लेव तू, लेव 12 राउंडिंग के गोला दगाओ। लागत बाटे चूतिया बनाए ले गेन एका। हमार गोलवा कुल भुस्से भुस्से चला जात बाटे, एक्को दगते नाई बाई ढंग के। अब्बे कुल एका सौंप दिए बाई, और अपना 12 राउंडिंग का गोला दागब धाए धाए, गौवा वाले सुनिहे साए साए। ई का हो? यह तो कुछ अलगे खेला चलत बाटे। बनवारी काका तो ई खाली गत्तवा लिहे हैं कि जवन लइके आ रहे गोलवा कलिहे पूरा दगाइन डारिन हा। ई गत्तवा उठाए के लइके का निरहू भैया के आ हैं चूतिया उतिया बनावे का, इनके गोला वोला ऐंठ है? लेकिन भैया निरहू, तुहें गोला दियब तो एक शर्त पे दियब हम गोला। अगर मंजूर हुए तुहका तो बताओ, ना मंजूर हुए तो बताओ। ए भैया बनवारी, तू जौन शर्त कहबो, ऊ शर्त हम्मे मंजूर है। बस खाली खाली ना, हम आज 12 राउंडिंग एक गोलवा दगावा चाहत बाटन। बस तू जौन कहो तौन माने के लिए हम तैयार बाटी। अरे वाह कक्का वाह, हम मान गेन तोहरे दिमाग के कहिया। आज हम मुरीद होई गेन हो कक्का तोहरे दिमाग कहिया। मने बताओ, खाली डब्बा लइके ही केउ गोला दगावे का प्लान बनाए पावत है, लेकिन तू, तोहरे अस बाटे कि तू कौनो चीज भी मुमकिन कह सकत हो। तब मने नाई का, तुहें हम ऐसा वैसा देखाइत है का? अरे पूरे गौवा का हम अपने उंगली पा घुमावत फिरित है, और ई तो एक ठो गोला का बात है। रुको रुको, वसे बतुआई ली। तो निरहू भैया, हम्मे पहले पहले आपका गोला दगावे के बाय, ओकरे बादे हम तुहका देबी 12 राउंडिंग के गोला। अरे भैया बनवारी, तुहें पहले दगावे का है ना, तो लियो पहले न दगाई लियो। हम्मे ऐसे कौनो तकलीफ नाई है, लेकिन ऊ गोलवा ना रख दियो वहीं भुइयां, भुइयां रख दियो, ताकि लइके भाग ना सको तू। ई निरहुओ भैया लागत बाटे एकदम से सठियाई गए, दिमाग उमाग नाई बा इनके पास एक्को पैसा के। कौनो सामने से चूतिया बनावत बा और ये नहू है ना कि ये चूतिया बना चला जात है। कलिया ये अपने अखिया से नाई देखे रहे कि कुल 12 राउंडिंगिया का गोलवा दगाए दगाए गत्तवा खाली खाली फेंके रहा। आय? आज देखो इनका, आज देखो इनके दिमाग हम बता। रुको, आज इनका हम पूरा पानी फेर देत बा। कुलिये, कुलिये। अरे लियो भैया लियो, एक चक्कर तू कहे निचवा तुरंते हम रख दिहन। एका लइके हम का करे जो हम दगावे के नाई है, एका दगावे के तुही कहे जब। अरे का बनवारी काका, ई खाली गत्तवा उठाए के का करत बाटे लाइके? घरा पड़ा रहा, बीन के लाए के पकड़िया हो, ई का बात ही बाटे? खाली गत्ता क्यों लइके घूमत है? अरे मर्दे सामी, जाए के गोला लइके आओ खरीद के बाजारी में से, ओकरे बाद दगाओ ना। अच्छा, गोला वोला कलिहे दगाए खतम कइ लिहे हैं यही लोग। अब आ खाली गत्ता ई देखाए के हम्मे चूतिया बनावत है, हमार गोला ऐंठा चाहत है। ओहो लियो हमहू, हमहू एक ही मूर्ख आदमी कि चूतिया बनी गयन ये लोग के पीछे। अरे का रे नेटहवा, तै आए का पूरे किए कराए पे पानी फेर दिहे। वैसे आज छोटी दिवाली हुए, गोला नाई बाटे एक्को बचावे के, दगावे के लिए। कौनो मेर से ना निकारत रहन दिमाग लगाए गोला वकरे लगे से, और तै आए पूरा पानी फेर दिहे। गत्ता भर गोला लइके घूमत हो, दगावे के ढंग नाई है तो दियो हम ही दगाए डारित बाटे। अरे ए कक्का, हमरे ढंग बाय दगावे के और चाहे ना बाय ढंग दगावे के, एसे तुहे का लिए दिए के बाटे? गत्ता भर गोला खरीद के लाए बाटी ना, बगैर ढंगे के नाई लाए ही। कलिया तो दगावत रहो बड़ा कूद कूद कहिया, मांगेन दुई गोला तीन गोला तो कहो कि जाए खरीद लियो, पैसा रखे हो तो। हमरे अस अधिकार नाई बा गोला, तो आज हम काहे के दे दिए? जाओ तुहू दुकानी पर से खरीद लियो ना। अरे भैया, काहे यह मेर कहिया रिसियात हो निरहू भैया? अरे हमरहू लोग का तनी सा एकाक ठौरी मुर्गा छपवे दे दियो, उहे दगाई लिया जाए, भले सना भुस्स होई जावा करत है, लेकिन तो यह मेर कहे खाली हाथे खड़ा है ना, नीक नाई लागत भैया निरहू। भाग जाओ यहाँ से, भाग जाओ, एकर फोकलवा तक नाई देब दगावे का तोहरे सबका। ये महे कहाँ पड़ा हो, आय? ई बताओ, कलिया दगावत रहो गोलवा सब जने, हमहू मांगन रहा, दिहो तो नाई रहा, तब आज कौन मुँह लइके आ हो मांगे हमरे लगा? चूतिया बनाए के आए के हमार गोला लेत हैं। और बताओ, ऊपर से जान गए तो इतना ढीठ है कि मांगतो है गोलवा। चला जाओ, चला जाओ यहाँ से, नहीं तो भैया बुलेट बम्बवा जलाए के ना फेंक देबो परा, चिथराई जाबो कोहड़ा अस एकदम से। देख ले, तै हमरे सबके साथे बहुते गलत किहे बाटे। आज गोला दगाए के अगर नाई पावा गए ना, तो फिर तू जाने रहो, तहर काम जाने रहो। अरे हाँ, हाँ, ठीक बाय, ठीक बाय, रोजे तो देखी थे तुहें, आज कहूँ नवाई नाई बाटे, ठीक बाय। और जवन तुहें बनावे बिगाड़े क होई, तू जाए का बनाए बिगाड़ लिहो, हमार कौन बनाए बाटे जवन हमार कुल बिगड़ जाई। जाओ। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी है, वहू के प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।